लाओ अपने बिटिया के डाबर लाल तेल लगाए दी, भोर भोर बार बा, जने हमरे बिटिया के बार करिया करिया होई जाए। हाँ मम्मी, जने तोहरे निहाई हमरो बार करिया करिया होई जाए, खूब मोट के घना लंबा लंबा, जने हमहू तोहरे निहाई जूरा बानी। हाँ रानी बिटिया, डाबर लाल तेल लगाई गई, तहार बार खूब लंबा लंबा काला काला होई जाए, फिर हमार बिटिया दुई चोटी बार बान्हि के पढ़े जाए। हमहू पढ़े जाबे मम्मी। जैसे गौवा के कुल बिटिया जात ही पढ़े बिटिया, वैसे तुहू बैग टांग के जायू। दे दो, दे दो भाभी रानी कंगना ललना के भए, दे दो, दे दो भाभी रानी कंगना ललना के भए। कंगन है 50 का, पैसा मेरे बाप का, कंगन है 50 का, पैसा मेरे बाप का, हो नहीं दूंगी ननद रानी कंगना ललना के भए, हो नहीं दूंगी ननद रानी कंगना ललना के भए। आंगने खड़ा ससुर समझावे, आंगने खड़ा ससुर समझावे, हो दे दो, दे दो बहू रानी कंगना ललना के भए, हो दे दो, दे दो बहू रानी कंगना ललना के भए। आंगने खड़ा सजन समझावे, आंगने खड़ा सजन समझावे, हो दे दो, दे दो धना मोरी कंगना ललना के भए, हो दे दो, दे दो धना मोरी कंगना ललना के भए। कंगन है 50 का, पैसा मेरे बाप का, कंगन है 50 का, पैसा मेरे बाप का, हो नहीं दूंगी ननद रानी कंगना ललना के भए, हो नहीं दूंगी ननद रानी कंगना ललना के भए। ए मम्मी, जल्दी से हमार बाल बांध दे, हम जात हई खेले। ठीक है बिटिया, तेल लगाए दी अच्छे से मंगियाई मंगियाई के, और बार बांध दी, फिर जाओ खेले। मटका तोहर महतारी बाप भाई भौजाई लाई के धई गए रहे डाबर आंवला के तेल, जौन बैठी है शीशी लाई के अपनी बिटिया के छोपे है। सासू अम्मा, ई चिंकी के पापा लेके आए रहे तेलवा, तो हम कहे लाओ बिटिया के अपने बरवा महिया लगाए देई, हमरे बिटिया के बरवा भुअर भुअर बाय। तेल लगावे का अपने बिटिया के तरह शौक है ना मटका, तो अपने महतारी बाप से मंगाई के तेल छोपा अपने बिटिया के। आई है डाबर आंवला के तेल पोते अपने बिटिया के। ए दादी, मम्मी का तेल लगावे दियो, ई तेल तो हमार पापा लेके आए रहे। अब्बे मारे तोका एक झापड़, छोट भरे खई देखो किस कुतुन्नी काटत ही। राई के तेल धरा बाय, वह चाहे अपना लगावे चाहे तोहरे छोपे। उ तेल मंगाए है अपना खरती, महतारी धो छोप छोप का खतम ना कर दियो। आई है डाबर आंवला के तेल लगावे। ठीक है सासू अम्मा, अब न लगइबे। अब का खड़ी होइके टुकुर टुकुर हमारे मुंह ताकत हो? तेल ले जाए के हमरे अलमारी में ही धे दियो, हमरे भूख लागी, हमें खाना परस के लेके आओ। अब का बताई बहिनी लोग, हमरे मर्द तेल लेके आए हैं, लेकिन का मजाल है एका हम छू सकित है। अरे हम अपना ना लगाई तो हमरे बिटिया के बरवा भुअर भुअर बा, अपनी बिटियावा के तो लगाए सकित है, लेकिन वो लेके आए हैं और केहू ना छुए, बस खाली यही बूढ़े लगावे। ए अम्मी, हमरे तेल बारे में ये लगाई दियो। ए बिटिया, बैठी रहा यहीं, बूढ़ा कहिए खाना दे देबे, कड़ुक तेल लेके आई थे, वह बारे में लगाई थे। ए दादी, संझा का पापा जब कामे पर से आइए, तो हम अपने पापा से बताई देबे, कह देबे कि पापा हो जवन तेल लेके आ रहे हो, तो हम दादी हमरे बारे में ये नहीं लगावे दी। ए दादी, संझा का जब हमार पापा कामे पर से आइए, तो अपने पापा से हम बताई देबे, कह देबे, पापा हो जवन तू तेल लेके आ रहे हो, तो हम दादी हमरे बारे में ये नहीं लगावे दी, हाँ। का बताई देबे रे, का बताई देबे अपने बाप से? तोहर बाप तोहर महतारी धियो के सुने कि अपने महतारी के सुने? ए, मम्मी, दादी अम्मा चिल्लात हई, बोलत हई। हे भगवान, काव कही दादा रे दादा, ये हमार बूढ़ा एतना कंठाइन है कि लड़कनो कहिया नाई छोड़ती, लड़कनो कहिया चिल्लात ही। ए सासू अम्मा, बिटिया कहिया ना चिल्लाओ, लियो खाना लेके आई, खाए लियो। आ बिटिया बैठो, तोरे बारे में तेल लगाए देई। ई रोज रोज पूड़ी और पनीर के सब्जी का बनावत हूँ, और कुछ नहीं बनाए सकती हूँ? घिउ, दूध, पनीर के सब्जी, पूड़ी खूब बनावत। खात हो, तब्बे मोटाए मोटाए खाए खाए के कोल्हू भए हो। तेल, घिउ, दूध इनके महतारी बाप दइ गए हैं, भिखरिनियो के, दलिद्दरिनियो के। देखो ई भल खाए खाए कोल्हू भए हैं। ए सासू अम्मा, काहे रोज रोज हमरे महतारी बाप भाई भौजाई के हियाँ गरियावत हू, हमरे नैहरे तक जात हू? तोरे बेटउआ के खाए के मन रहा, कहिन बनाए डारो, तो हम कहिन कि देवरो राजा के खाए के मन बा, उनहू खरती बनाए देई, तो तोहरो खरती बनाए दिहन। जब हमरे बेटवा खाए के मन रहा, तो हमरे बेटवा खरती बनाए देतू, हम्मे खरती बनाए देतू, घर भरे संती बनाए बिन तुहे कौन जरूरी रहा मटकऊ? अरे सासू अम्मा, जब तोहरे घर भरे संती बनइबे करी, तो बचबे के किहिस? थोरे अपनो खरती बनाई लिहन, अपने बिटियो के संती बनाई लिहन। अरे कौनो जरूरी रहा मटकऊ अपना खरती बनावे खरती? खाए खाए भी कम मोट के भैंसी अस कोल्हू अस भए बाटू। अरे अपना खरती ना बनौती, अपने बिटिया खरती ना बचौती, तो उतना तेल, उतना हमार पनीर का सब्जी, सर सामान, मसाला ना बचत। अपना खरती खिचड़ी उचड़ी नहीं, अपना खरती अपने बिटिया खरती बनाए डारत तू। मोटका भैंसी हथियो। अरे घी, तेल, पैसा कौड़ी पर पनीर का सर सामान के मसाला का पैसा तोर भाई बाप दे के जात है भतार काटो। खिचड़ी खा लेतू तो मरी जातू। कौनो जरूरी बा मटकऊ, जौन हमार बेटवा खाए उहो तू खाओ? अपना खरती खिचड़ी नाहीं बनाए सकत रहू कि अपने बिटिया खरती बनाए लेतू, हमरे सब जने खरती पनीर बनाए लेतू? काज का ना काम का, दुश्मन अनाज कहिया। मटका भैंसियो, नैहरे महिया कौनो चीज तो आँखी देखे नहीं रही, रही दलिद्दरे घर का, ससुरे महिया आई देखा ई खाए खाए के भैंस असी भए बाटी। आखिर महिया करी थई, बनई थई तो खाब ना सासू अम्मा, ऐसे नाई बोले के चाही सासू अम्मा, ये तरह निर्दयी ना बनो, पेट ना काटो। घर से बहरे ले सारा काम करी थे हम, कहा थे तू अक्को काम नहीं करतू, चौका बर्तन, खाना पीना, कपड़ा लत्ता, घर से बहरे तक चौआ चांगर, सारा काम हम ही तो करी थे, तोहरो सेवा पानी करी थे। घरम के और थोड़ो बाटे, एक बित्ता कपड़ा तक हमरे देही क्यों नाई देत, खाली बस यह पेट भरे अन्ने तो खाए थे सासू अम्मा, या का तो सुख से खाए ले दियो, हमार हमरे बिटिया का पेट भार न करो, ये तरह निर्दयी न बनो सासू अम्मा, ये तरह निर्दयी न बनो। कहावत सही है सासू अम्मा, घर की मुर्गी दाल बराबर। हमसे जबान लड़ावे चली ही, आवे जंगनू बेटवा कहिया, आज तहर करतूत सारी बताई थे कि तहर मेहरी हमसे जबान लड़ावे चली ही, अपने मेहरी का जबान कंट्रोल कइ लियो। ये दादी, ज्यादा बोली भन्ना हमरे मम्मी कहिया। ज्यादा टिपिर टिपिर बोलू भन्ना अपने महतारी कोर से बितानो, नाहीं अब तो थपड़िया धई दियब। ए सासू अम्मा, हमरे बिटिया कहिया न बोलो, जौन बोले के होय तौन हमें बोल लियो। भिखरनियौ नहीं के दलिद्दर एक बिटिया। का जानी कौने मुहूर्त में ही इनका ई हमरे बेटा के साथे बियाह होई गे कि हमार घरे नास होई गे, कुलच्छनी नहीं के। अब की देखी हुई, अपने छोटके बेटवा का बियाह इतने बड़े घर मा करब, इतना दान दहेज सर सामान पाए ना कि पूरा घर हमार भर जाए। तो देखियो मटका हथियो, दलिद्दरिनियो। सासू अम्मा, हमार महतारी बाप गरीब रहे, उतना दान दहेज नाई दिए के उनके पहुँचानी रहा, तो नाई दिहिन, तो ना करतू बियाह, पहलवे मना कर देतू, जौन उनके जूरा आटा सावा कोदो तवन दिहिन। अंगनू क महतारी। आओ चिरकुट का महतारी। का हुए पतोहिया, बिटियवा के तेल लगावत हइस? हाँ अम्मा, तेल लगावत हई बिटियवा के। चिरकुट का महतारी, कैसे हमरे घरे ऊपर आए परिउ? यही खरती आए रहेन, अपने छटके बेटउआ के बियाह वाह कहूँ तय किहू कि नाही? अई का कही चिरकुट के महतारी, कही थे अपने लड़कवा से बियाह कइ लियो, तो उ मनते नहीं है, तैयारे नहीं है अभी बियाह करे का। और तो हम सबसे कही थे कि कहूँ हमरे छटके लड़कवा के लड़की वड़की देखो, अपने छटके लड़कवा के बियाह खूब बढ़िया एकदम धूमधाम तगड़ा करा चाही थे कि सर सामान दान दहेज से हमार पूरा घर भरी जाए। और जनती नहीं हो, बड़के बेटवा के बियाह किहन एकदम दलिद्दरे भिखारी खिया, पाँचों अच्छत खाली मूठा भर दिहिस और कुछ कौनो सर सामान देबे न किहिस। तो अपने बड़के लड़कवा के बियाह चाहे जस किहन, लेकिन छटका के अपने बढ़िया खानदानी बियाह करब। ए अंगनू महतारी, पहिले जमाने के बात कुछ और रहा, अब के बात कुछ और है। दान दहेज में यह सर सामान, सीकड़, अंगूठी, चैन, रीज फ्रीज, ऊलर कूलर, एसी पेसी, सर सामान सब कुछ मिले और लड़कियो खूब सुंदर मिले। तुहा और एसे बढ़ के काव चाही? अई हाँ चिरकुट के महतारी, एसे बढ़ के दान दहेज हमें काव चाही? आज के जमाना के अनुसार में ही ई कुल मिलत बाय तो बहुत मिलत बाय। अब हमरे लड़का के शादी के बातचीत तू चलाओ, अपने छटके लड़के के लगे फोन कर दी, आवे आपन लड़की सड़की देख लिए, बस। ऐसे तो हम लड़की चाहित है कि दानो दहेज मिले, लड़कियो हमें सुंदर मिले। और देखो ई बड़की पतोहिया हमार मोटकी भैंसिया हथिया, दलिद्दरे घर के भिखारी घर के रही, एक ठो टूटही साइकिलिया नाई दिहिस, पाँच मुठा अच्छत दई के बिटिया के विदा कर दिहिस अपने दलिद्दरवा भिखरिया। अच्छा ठीक है अंगनू महतारी, अब्बे हम फोने पहियर बात करीत है। ए मोटकी पतोहिया, का बैठ के टुकुर टुकुर ताकत हेउ? जाओ चिटकुट के महतारी खातिर बढ़िया चाय बनाई के लइके आओ, मुँह मीठा करवाओ ई। मने हमरे लड़िका के देखो, ई रिश्ता लगावत ही, बियाह तय करवावत ही, तो मुँह मीठा करवाओ। जा बिटिया, जाओ तो खेलो, हम बूढ़ा के हियाँ चाय बनाई के दे देई। ठीक है मम्मी, हम जाइत है। कई दर्जा बिटियावा पढ़े बाटे? हमार लड़िका तो 16वाँ दर्जा पढ़े बा। अरे चिंता ना कर अंगनू क महतारी, 10वीं, 11वीं, 12वीं, 13वीं, 14वीं, 15वीं, 16वीं, 17वीं, अरे जेतना भर क्लास हुअत है सब पढ़ि लेहे बाय। अक्को क्लास बाकी नाहीं बाय कि उ पढ़े न हुए। अरे वाह, तब तो बिटियावा बहुत तगड़ी बाय। जेतना भर क्लास बाय सब पढ़ियो लेहे बाय और दानो दहेज खूब दबाई के मिले। हाँ, तहार बड़की पतोहिया का पाए बाय? न दाने दहेज कुछ पाए बाय, न पढ़े लिखे बाय। उ पढ़ेउ लिखे बाय, सुंदरी मुंदर बाय, होशियारी बाटे, और दानो दहेज खूब दबाई के मिले। लियो सासू अम्मा, चहिया पी लियो, और जाई गोरुअन के हियाँ कोयर वोयर चलाए खवाए आई, हौदी में पानी वानी डारी आई। हाँ, लाओ चाय। पी लियो चिरकुट के महतारी, चहिया अभी गरम बाय। रुक रे मोटकी, रुक। अरे, ई का करे जात हो अंगनू क महतारी? आज ने मोटका भैंसिया के यहाँ दई देई हम। मन अंते चित अंते दिल अंते दिमाग अंते दिल अंते चित भयो मन उदास। का होई गे सासू अम्मा, का होई गे? मोटका भैंसियो, चीनी के जगह पहिए नून डार के चहिया महिया लइके आई हुए। मार डारा चाहत हो तू, मार डारा चाहत हो हम। मार के तू सारा मलकई लिया चाहत हो हम। कि मर जाए बूढ़ा, धन दौलत सारा प्रॉपर्टी सब हमरे नाव होई जाए। अपने मन के रही, ऐश आराम करी, खाई पी, चली जाए बूढ़ा, उछिंद होई जाए। ई का कहत हो सासू अम्मा? ये सब हम नाई सोचित जस तू कहत हो। का जानी कैसे हमार दिमाग को पता नाई कहाँ रहा, जान नाई पाएन। चीनी का डिब्बा, नमक का डिब्बा गट्ठे धरे रहा, गलती से डार देहन सासू अम्मा। ना मारो हम्मे, जानबूझ के नाई डारेन है। ना मारो सासू अम्मा। ए अंगनू क महतारी, ना मारो पतोहिया कहिया। ए नाई जान पाइस, गलती से डार दिस, भूल होई गए, गलती से सबसे होई जात है। ना मारो अंगनू क महतारी। कैसे ना मारी चिरकुट का महतारी इन्हें? इनका दिल दिमाग इनका रहत नहीं, बिना मारे मोटका भैंसे सुधरिहैं नहीं। अहि रे मोरी मैया, सासू अम्मा मार के हमार अँखिया फोर दी। हे ना मारो सासू अम्मा, जानबूझ के हम कब्बो कौनो गलती नाहीं करित, गलती होई जात है अनजान मैया। रे मोरी मैया, अँखिया फूट गए हमार। हे सासू अम्मा, हमार नीक सोका आँख रही, मार के हमार आँख फोर दियो। ए जाए दिए, छोड़ दिए अंगनू क महतारी, ई मेर नहीं मारे के चाही पतोहिया कहिया। आखिर घर का सारा काम धंधा करत है, अब मारी के ओकर आँख फोर दिहु तो। अरे तू नाई जानतू चिरकुट का महतारी, अगर इन्हें मारब नाई ना तो और मन बढ़ हो जाइए, मूड़े चढ़ के हमरे बैठ जाइए। ये हमें जानबूझ के मारा चाहत ही, दलिद्र घर के भिखारी घर के हुए। ए जाए दियो, वही बिटिया के साथे हमरे लड़का का बियाह करवाओ। देखो ई पढ़ी लिखी बा, उतना होशियार चतुर बा, उहे आए ई तो इनके कसर काढ़े भिखरनियों के। ठीक है अंगनू क महतारी, आजे हम शादी के बात करी थे फोन पर। अच्छा, जाती कहाँ है यू तो? फोने पे यहीं बैठ के बातचीत कर लियो। अच्छा चलो ठीक है, जब तू कहते है तो यहीं बैठ के फोने पर बातचीत कर लेइत है। ऐ का बताई बहिनी, मार के बूढ़ा अँखिया फोर दिही। अब जैसे दुआरे जाब गोरू बछरू कहिया चलावे खवावे हटावे बाने, जुटे कुल टोला मोहल्ला के मेहरारू पूछे लगिहैं कि तोरे अँखिया महिया का होई गे, तो का जवाब दिए? जाई पहले आई ड्रॉप्स लगाई लेई, नहीं राई क तेल गरमाई के रुई के फाहा दे लेई अपने अँखिया पहियर, बहुत पिरात बा। हाँ हेलो, हाँ बहिनी मम्मी बोलो। का रे मोटकी, आज हमरे महतारी से फिर मार खाए गयू? का करी, तोरे महतारी जब देखो तब छोटी छोटी गलती पहियर हमें हरदम मारे करत ही। का करी, गलती करबू तो मार खाबे करबू। आज कौन गलती कइ दिहू जौन मार खायू है? जानबूझ के नाई गलती किहन है, अनजान मइहाँ चीनी के जगह पहियर चाहे मइहाँ नून डार दिए थे, वही करती सासू अम्मा हमें मुंगरी लेके मारी है, मार के हमार आँख आँख फोड़ दी है। बढ़िया भा मारी गयू है, गलती करबू तो मार खाबे करबू। काम नाई जब अच्छे से करबू, ई जान जान के अनजान करत हो तू, तो मार खाबे करबू। चलो खेते से आई गए, हमें खाना दे, हमरे भूख बहुत जोर से लागी है। अबहीं कहाँ बनायन खाना? गोरुन के यहाँ चलावत, खवावत, हटावत बान्हत संझावई के। अब चली थे बनाई थे खाना। अच्छा ठीक है, भैंसी के यहाँ चलाए खवाए भए हुआ तो हटाई के गोरू के यहाँ घारी में ही बांध दे, ठंडी महीना बा। और जल्दी से आई के खाना बनाओ, दियो हमें खाई, भूख बहुत जोर लागी है। ये घर मा हमार तनिको कदर नाई करत। सासू अम्मा नाई कदर करती तो चलो कौनो बात नाई है, लेकिन हमरे मर्दे का तो कदर करे के चाही, माने के चाही। लेकिन जब मर्दो नाई कदर करत, मारत मुहात, तो वही नाता से हमार केउ नाई कदर करत? सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लोभाने, सुंदर सूरतिया पे चाचा लोभाने। नाही देखे घर अउ घराना, बलम आवारा निकरी गए। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। पहिलिन बार जब आयन हम गवनवा, सासू मोरी आरती उतारे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। दूसरिन बार जब आयन हम गवनवा, सासू मोरी लगही सोवावे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो। तीसरिन बार जब आयन हम गवनवा, सासू मोरी झोटवा उखारे बहिनी दीदी हो। नैहरे के हाल सुनि लिया तू बहिनी दीदी हो।